बुढ़ाई जाबू। तनिक तोहका देख के हंसत रहे, हाँ? हमका अपने घर में बंद कराए के मरवावत या। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। मर जाबू, तोरे किरमो पड़े लंबा लंबा, घबरा जी। बहुत मारे सारे कमरो बंद कई के रे भाई हो। आपन दुख दर्द हम केसे कही भैया। अरे बाप रे बाप। जवन मरार मारे सारे, हमरे इतना छींक आवत है राम रे। छी, अरे बाप रे। ए सरवन कवन मरार मारन माई रे माई, हमरे इतना छींक आवत है रे दादा रे दादा। देखी ममुआ भाग नाय। कहाँ गा ममुआ, घरा बाटेन केहू के नाय हो। ए बाबा, ई सरवा कहाँ चला गया यार, देखात ना यार। हेलो, हाँ, तैयार होइ गया ही। हाँ? नाहीं यार, अबहीं ना मिले आउब, शाम के मिले आउब, वहीं आओ चली किशोरी खियाँ। चला घुमाए टहराए ले, खाए पी ले। हाँ? कहाँ मिलू? हाँ, हम मंदिर के बगल आवत है, हाँ? तू साला बहुत नीच आदमी रे। आवत है। हाँ, हाँ, चलो, हुआ किशोरी खियाँ बढ़िया बढ़िया चीज खाए हुए की। हाँ, हाँ, ठीक, ठीक, आवत है, आवत है। अरे, हमार जानू, हाँ, रखा, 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 तुरंत रखा, रखा, आवत है। कवन है रे भलभलात है यहाँ? अरे झुलुरगुआ आया तई। अरे बाबा। का भैया? बहुत पिरात है बाबा। पिरात बा? अरे, तरा चला दवाई उवाई ले ले यार। पिरात बा, का पिरात बा? ओए बगदोल्ली के बिटिया बाबा। हाँ। वही बगिया में आए रही। हाँ। बोकरी लइके। हाँ। तनी ओका देख के हंस दीन। हाँ। अपने घर गई बताई देस मामा, बहुत मारे सारे। कहे जहाँ देखा तहाँ दाँत जिन निपोरा करा, जिन निपोरा करा, लेकिन तू मनबू ना। मामा। तो बाज होबे ना तू। हाँ? अरे करी तो, लेकिन बहुत मार खाई थे यार। पूरे से मारा जात है तू। एक बात बताओ तई। हाँ। तई कैसे करत रे, जवन इतना बावन के फंसाए है और की इतना प्रेम करे रे, उसे बियाह कैले है। मामा। हाँ। तई कैसे मोहब्बत करत रे, जवन बियाह शादी कैले है? अरे यार भाई, ये तोहरी की नाई, हमहू बहुत मारा गाही, जगह जगह मारा गाही। अच्छा। कमरा में बंद करके मारा गाही। घसा घस, घसा घस, लाते मुक्का लाठी गिरे जा, ई टूट गिर, घरा बता। वाह, वाह। बहुत मारा गाही, बहुत तुहू मारा जाता है, तोहरो दिन लौटे भाई जल्दी ये। एक बात आए, सब कहा थे मोहब्बत न जीने देती है न मरने देती है। हाँ, सही बात। लेकिन हम वो मोहब्बत में मरे चाहते हैं। मरे चाहता है। हाँ। हमारो सपना रहा कौनो लड़की से हम लव मैरिज बियाह करब भैया, लेकिन जौन लड़की से प्यार की इजहार करी था, हाँ। वो हमका बहुत मारा बाबा। कैसे कैसे लोग रहते हैं यार। तोहार शकल गंदी है यार, तबई पावत है। अरे यार, शकल से के प्यार कर। जानता है, हाँ। तोहरे की नाई पहले ऐसे छोड़िया हमहू रहे। अच्छा। अब देखा था पर्सनालिटी बढ़िया नंबर एक बनाया ही। पूछा कहाँ से बनाया? असल में का हुआ है जानता है मामा? हाँ। मकदुल्ली के बहन, वो जो पिटीवा वाला, हाँ। वो यार एक दिन बतलात रही हाँ। कि हमका जौन जेकरे मनई तोर निकला रहे, हाँ। वो मनई हमका बहुत पसंद है। अच्छा। तब यार भैया ओका देख के मखियाए और हंसे यार। तो तू ओका बताया नाहीं? हाँ। पहले तुमसे पूछ, तू कैसे बनाया है का सब अपन पर्सनालिटी? पूछा? पूछी? हाँ, पूछा कैसे कैसे बनाया भैया? भैया, ऐसे हाँ। बनाए हम। एक दिन एक बाबा मिले रहे हमका। हाँ। उन्हें ज्ञान देन बढ़िया से। बाबा? और का, बाबा। बाबा तो यार, हमरे बारे में कुछ बताऊ भाई ना करते। बाबा ना यार, हाँ। बाबा टिल्लू। अरे, टिल्लू? हाँ। बाबा टिल्लू? बाबा टिल्लू। ए, इतना बड़ा ज्ञानी है। बहुत बड़ा ज्ञानी है, जेकर ऊपर हाथ धइ देन, आशीर्वाद दइ देन ना। हाँ। इंडिया के सबसे बड़ा ए बाबा। बाबा, अरे यार, हम बाबा ना होई। बाबा कहाँ पे यार? हाँ। मामा यार, बाबा टिल्लू से मिलावा यार। बिल्कुल चला, हाँ? चला, तुम मिला दी, तो खर्चा लेंगे। हाँ, कुछ ना कुछ लेबे कहीं। अरे यार, वो खर्चा नहीं। हाँ। एक सिगरेट पिए थे, बस हो। बाबा टिल्लू। बाबा टिल्लू सिगरेट, पिस्तौल नहीं का? ए भैया, बाबा टिल्लू से मिला दे बाबा। अरे मोर भैया। हाँ यार, ये यार, बड़ा है यार हमसे। अरे भाई, हम प्यार के मारा है मोर भाई। चला, हम तोका मिलाए दे। चली। चला, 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 मोर भैया, बाबा ज्यादा फालतू जिन बोले हम। जितना ही पूछे उतना बताया तू बस। बाबा टिल्लू से यही कह दिया कि हमार दोस्त है, ये प्यार में मारा बा। चल, ठीक है। और जहाँ जात ही प्यार के मारा मारे का और मलाई मारा थे। ठीक, ठीक भाई, ठीक, ठीक। चला, तोहार जिंदगी बन गई हो। अरे बाबा टिल्लू। सुनो हो टिल्लू भैया, सुनो हो टिल्लू भैया। ओम, मैं बाबा टिल्लू उर्फ गंगू। मैं झाड़ फूंक के नशे में इतना चूर हो जाता हूँ, मदहोशी में किसी भी आइन कर देता हूँ। ओम। मेरी साधना का समय हो गया है। आई, साधना का नाम लेता हूँ तो याद आ जाती है। वो मेरी आई आरती भी नहीं कर सकता हूँ। मेरी पूजा आई, पूजा कहाँ से याद आ गई? तुम छोड़ दो। ओम। पापा कहाँ है? अरे बाबा टिल्लू। बाबा टिल्लू। अरे बाबा टिल्लू। बाबा ध्यान में मस्त है। बाबा। बाबा। मोनालिसा कहाँ? बाबा, बाबा टिल्लू। हाँ? बाबा, बाबा, बाबा। अरे बच्चा मामा। बाबा, बाबा, हमार बाबा। ये कौन है? हमार दोस्त बहुत परेशान है। बाबा। अरे छोड़। बाबा बहुत पावर है। का? मार खा रहे हो। अरे मार खाते खाते तो मैं बाबा बना हूँ। चमत्कार, हाँ, चमत्कार बाबा। बाबा। बाबा, बाबा, हाँ। तनी रच रच के होशियार रहा। हाँ? नाहीं कतो डिसबैलेंस हो, मेला ऐसे घुस जाए। का घुसुर जाए? का घुसुर जाए? बसुआ। कहाँ जाए? मुँह नहीं निकले। अरे क्या? ये बाबा का चमत्कार है, नीचे इतना सपोर्ट दिए हैं कि पार ही नहीं हो सकता है। हाँ, हाँ, बाबा। हाँ, तो बताओ, अपनी परेशानी बताओ। महीन कृपा है। बाबा, महीन कृपा ना, ना, महिमा, महिमा। अच्छा, महिमा। ए बाबा। हाँ, तुम अपनी समस्या बताओ। बाबा, हम प्यार मारा है बाबा। तो ये तो खूब मारा, हाँ। पहले बहुत मारा, हाँ। बताए, हाँ। कहीं तोरी ने हमहू मार खात रहे। हाँ। लेकिन हमका बाबा टिल्लू ऐसे आशीर्वाद देन कि मारा मारा ना, दिल से प्यार करे, दिल से अपना लीन। ओ, तुम्हारा सफल हो गया। हाँ बाबा। तुम्हारा भी कल्याण होगा। अरे सिगरेट बाबा। लाओ बच्चा। सिगरेट? हाँ। सिगरेट वो जो दे तो कहाँ? वो तो हम अपना भी ले रहे। सिगरेट दो बच्चा, तुम्हारा कल्याण हो जाएगा। जाए, आज के बाद लड़कियां तुम पे एकदम मरत रही है। आ, बाबा। बाबा जब से पाए हैं तब से इनकी बहुत छींक आवत है। छींक आवत। पहले पीने दो। बाबा। अब ये जो धुआं निकलेगा ना, ये समझ लो तुम्हारी सफलता की सीढ़ी होगी। ओ। वही धुआं पकड़ के चढ़ना है तुम्हें। कहाँ? आसमान पे। कैसे रे? बाबा बताइए, बाबा बताइए। यार, बाबा काली बताइए। कलकत्ते वाले उड़े या डी जाम ताली दीपक के दुकानी से दुइ तीन मुर्गी हल्दी से निकाल के लाओ जाली, एक तोड़ के तोर कल्याण हो जाए बालक। अरे बाबा। तुमको हम एक भभूति देते हैं। कहाँ? अभी देखो, इसे निकाल के मंत्र मार के एक भभूति देंगे, जिसके ऊपर तुम फूंक दिए, हाँ। वो समझ लो तुम्हारे प्यार में पागल हो जाएगी। अरे बाबा, बहुत कोई दे रहे जो गार्डन, गार्डन हुआ। हाँ। बाबा, जल्दी से बाबा। लेकिन ध्यान रहे, हाँ। जिसके ऊपर मारोगे तुम्हारे बस में हो जाएगी, तुम्हारे प्यार में पागल हो जाएगी, तुम्हें दर दर लेके भटकेगी। बाप रे। हाँ। अब देखो बाबा। बाबा, ये लेके भटकी है, वो लेके भटकी? वो इसके पीछे पीछे भागेगी। अच्छा, ठीक। अभी मेरी भभूति। अरे, ओकर बिटिया हमरे बस में। बाबा, जल्दी कर। ये लो बच्चा, ये भभूति है, जिसके ऊपर तुम डाल दिए, हाँ बाबा। गोरू, भैंस, कुकुर, बिलार, जानवर सब तुम्हारे इर्द गिर्द घूमेंगे। हाँ बाबा। तुम भी क्या याद रखोगे बाबा टिल्लू और गंगू को। जल्दी। ला बाबा, दे दिए, ले रहा है। थोड़ा सा लेना कागज में, इसको ध्यान देना लेकिन। हाँ बाबा। गलत उपयोग मत करना। हाँ बाबा। हाँ, बस इतना सा ले। अबे साले, ये का कर दिया? जेकरे ऊपर जाए, ओकरे बस पहुंच जाए। बाबा, का होता बस में? अरे राजा। अरे बाबा। ओ मामा, अरे बाबा। आ जाओ। मटकऊ। अरे मटकऊ, आजा। बाबा, का हो ये भाई, ये? तुम छींक जाओ भाई, आटे बाबा। अरे राम, अरे दादा, अरे मामा, ये बाबा का हो ये भैया? अरे भैया, ये भभूति बहुत चमत्कारी है। जेकरे ऊपर डाल वो तोहरे बस में हो जाए। बाबा हमरे यानी बस में हो जाए। और का? अरे बाप रे बाप। अरे राम रे राम। अरे जान बची भैया। आओ एक ही चल। अरे बाबा, अरे बाबा, अरे मोरी माई हो, अरे दादा। जवानी को देखो। मुझे मत तड़पाओ, नहीं तो मैं आत्महत्या कर लूंगा। मटकाऊ। आ जाओ।